हम अपने ऊपर गर्व करी थे कि हम गरीबी से अमीरी झेले के ताईं तैयार है। अगर अमीरी झेल डारब तो गरीबी झेल डारब। तो कुछ कुछ बहिन भाई के कहना बा कि गरीबी न झेलब, तो गरीबी भैया अगर देखे हैं तो अमीरी भी देखे हैं, अमीरी देखे हैं तो गरीबी भी देखे हैं। करम ऐसे करा कि कभो कौनो चीज़ होबे न करे, सो आप लोग अच्छा अच्छा देखत जाएँ। और मेन पॉइंट रहा कि हम का बताई, हम समझे ना पावत है। घर का बड़ी बहू के कदर ना होत। कितनी भी अपने उत्तर प्रदेश में हम देखत है बहिनी, जितना उत्तर प्रदेश के हमार बहिनी दीदी हैं, वो बड़ी हैं और बड़ी के चक्कर में, चला बहिनी बड़ी है, झेल डारत ही, छोटकी आई तो देखा, वो सम्हारे सास ससुर का, वो बेलना से मारे बूढ़ा बुढ़ऊ का। चला बहिनी, इहो होइ जात बा, सब इहो देख देख उबियाइ गए हैं। हमार कहना है बा कि सब जने सही से रहें, न सास ससुर सुधरें, न बड़ी बहू को सुधारें। बड़ी बहू कितना सुधारे तोहे सबका, तोहका त हम सुधारी, तू उनका सबका सुधारा। आ हम सोची कि हमार देवरान सुधारे आपका। तो थोड़ा इसे, थोड़ा दिमाग को आप लोग चिमचा वाला न रखें, अच्छा दिमाग रखें कि यानी परिवार में फुटमस होबे न करे। अगर परिवार का एकता लेके चले का है, तो परिवार में फुटमस ना करत जाए बहिनी हो। काहे से हमरे उत्तर प्रदेश में ज़्यादा होता है, ज़्यादा कह के खास कह के हमरे अयोध्या जिला में बा। अयोध्या, सुल्तानपुर, फैजाबाद, अम्बेडकर नगर में बा ई सब। बहिनी, उनके बड़की पतोहिया के ई हाल बा, छोटकी पतोहिया के ई हाल बा। हाँ, उ आवे तब सुधारे। बड़की के तो बहुत गुमान होइ गए, छोटकी तो बड़ा बा। आज हम बड़की कष्ट देत है तो कल छोटकी तुहें कष्ट दे, छोटकी न दे तो तोहका भगवान देइहैं, तो ऐसे मरते रहत जाबे। जो हमार कहा सुना केहू ना सुनिहे तो का होए बहिनी? हम कितना समझाई थे आजकल के बुढ़ियन के, लेकिन बुढ़िया मनबे ना करती, कहा थी, "तुहू नए मके हऊ।" अरे, हम नए मके है, तू कौन पुराने मके हऊ? तुहू तो नए मके आए के ही बसी गऊ पुराने में। तुहे तो कुछ बुद्धि होए के चाही। तो कहिए कि हमार बड़ी पतोह मोका चिमचा से सुधारी चाहे बेलना से, बिहान को तो लाठी गोजी से तुहें सुधारी, टेंशन ना ले। तू ऊ ना सुधारी, भगवान तुहें सुधारिहैं। ऊ तो संतोष कई के बैठी बा बेचारी, ओकरे ऊपर कितना जाना। तो खास करके हमरे उत्तर प्रदेश वाले सुधर जाएँ भैया, हाथ जोड़ते ही आप लोग उत्तर प्रदेश वालन के थोड़ा सुधारत जाएँ। खास करके हम अपने जितना भाई बहन हमें देखत हैं, तो आप सब प्लीज़ सुधर जात जइहें, सबके सम्मान करिहें, अपने बड़े छोटे के लाज लिहाज सम्मान ताईं आप लोग भी रहें और हमरे सबका थोड़ा संस्कार बताइए। और कहूँ गलत बोले होए तो आप सब कमेंट करके बताइए। आप सबको मिलते हैं आगे वीडियो में, तब तक के लिए जय सिया राम, सीताराम।